यार, कहू दिन होइ गया यार, हमरे बाबू के फोन ना आवत है। हाँ, देखा लगाई तब। ए तो खटारा जैसे हमरे बाबू हैं, वैसे उनका मोबाइलिया हुआ है। 45147690। घंटी जाते। हेलो। हाँ। हाँ बाबू, यार हम ई कहत यार, तहार कब से फोन ना आवत है, कऊ दिन से। का फोन लगाई, जब से पेपर लीक होइ गया, तब से हमार फोन ना लगावे कहूँ मने नहीं कहते। अच्छा, ई पेपर लीक होइ गया, तू पेपरवा तो दोबारा दे सकत हो यार, फोनवा हमरे ला नाहीं करत यहाँ। अरे का बताई, अब हम जाते धरना दे। धरना दे हुईं जाबू, जाना तो जौन जौन लाठी मारत है, मरिए तो टांग वांग तहार टूट, ये कोमा लेसा है। ई बरे तू लियाई चलम ना। देखा, हम जाबो ना, हमरे बाबू जाना था हमका कहूँ जाए ना देंगे, उन्हें बहुत नीच आदमी यहाँ। ना जाबा फिर आज के बाद हमका भूलू जाया। नाही, नाही, चलते देखा व्यवस्था करी चली थी, लेकिन यार बाबू, मैं दौड़ाए दौड़ाए मारत है यार पुलिस। मतलब हमरे खातिर दू लाठी मार नहीं खाई सकता? चला ठीक है, तोरे खातिर जानो दे सकी थी, मारे के बाद ही। चला, हम आवत ही। हमरे गाँव में जौन दुकान है, यहाँ जल्दी चली। ठीक है, ठीक है, हम आवत ही। चली अपने बाबू से कही, का उनसे कही, कहब तो जाई ना देने। चलती बैग ले चुप्पे से निकल ले, जौन होई बाद में देखा चाहिए। एक तो तुहिन सहारा हो, एक तो तुहू बीच बीच में धोखा देत रहा थू। गंदी होई गया है हमार साइकिल, पोंछ दी तो हमार। ससुर नहीं तो बैग टांग के जाता कमाई का बे। अरे नहीं यार बाबू, जात ही जंतर मंतर धरना प्रदर्शन करे। जब लाते घूसा मारत रहे तब स्कूल जात रहा, खुशी खुशी जाता धरना प्रदर्शन करे। देखा बाबू, वो बात दूसर रही, आज बात हमरे बाबू का है, ठीक है? बाबू का बे, हम तोको कब कहे जाए बरे? तोहरे जैसे लतखोर बाबू का नाही, हमरे अकाए बाबू का है, ठीक है ना? ओकरे खातिर हम जा रहे धरना प्रदर्शन करे। हमार लाठी चार्जो भैया, गोड़ हाथ टूटी तब पता चली। ओकरे खातिर चाहे गोड़ टूटिए, चाहे हाथ टूटी, कौनो दिक्कत नहीं। ससुर नहीं तो जब गोड़ टूट जाए तो खुदे छोड़ के चली जाई वो। छोड़ दी, छोड़ दी, वो कौनो दिक्कत नहीं है। जाते आज मान ला तू का करे, जिंदगी भर ये साइकिल में थूक के साफ करे है और धान लगाए, खेते बाड़ी करे, जाते ही शिक्षा का स्टूडेंट का आवाज उठाऊ है, भले ना पढ़े ही हम। जब तो पढ़े लिखे नहीं है तब का करे जाता बे हुआँ? देखे यार बाबू, 12 पास करे, छात्र हो के छात्र के साथे जाके हुईं आवाज उठाऊ भाई। ते पढ़े कब बे साले, एक साल में एक दाईं स्कूल जात रहता ही। अरे बहुत गए उतना, उतना बहुत नॉलेज है तोरे ना, अनपढ़ तो थोड़ी है, कम से कम स्कूल तो हम गए ही। चल छोड़, हमार मोबाइल दे। कहाँ हमार मोबाइल, कहाँ गए? मोबाइल हम नहीं जानित कहाँ बटे। मोबाइल दे चुप्पे चाप, बहन ते लेके गए है। ला मोबाइलिया सोचे ले जाई, मान ला तोहरे ला फोन उन लगाऊ लागी होगी हमरे तब। ते मर जा, हमसे कोनो मतलब नहीं, मोबाइल दे मारते। ओइसे बेटवा चले के मन हमरो कहत रहा ना। नहीं, नहीं, तू रहे दे, तू हिन घरे न रहा, नहीं एक आध लाठी के चभक दे पुलिस उलिस तो ता उन निपुरू जाब, रहे दे, हम जाते हैं। यही बरे महू नहीं जाते। हाँ, हम जाते, तू हिन घरे में घिसुर के बैठा रहे बस। हाँ, हाँ, जा हट। यार हवलदार। हाँ साहब। सोचे जंतर मंतर वाला प्रोटेस्ट खत्म हो जाए ना। हाँ। जाइत गाँव घूमे यार, बहुत दिन हो गए गाँव घूमे हमका। का करे तू गाँव घूमे जा भाई, जंतर मंतर वाला बा प्रोटेस्ट चली महीनन ले। तू सही कहा था, धर्मेंद्र प्रधान का इस्तीफा दें, का करे हम गाँव जाबे करबे। हाँ, वो देखा कि आदमी आवता है। ए, रोक, रोक। अरे यार सर, हम गाड़ी लेहन नहीं तब हमको रोकावता है। भाग सारे, नहीं तो गाड़ी उड़ी नहीं चेक करते, पहले एक बताओ ते जात कहाँ है? अरे यार साहब, हम घरे जाते ही अपने। ते घरे नहीं जाता, ते जाता दिल्ली जंतर मंतर प्रोटेस्ट में। अच्छा, चड्ढा पहन के जाए प्रोटेस्ट में? ते का करबे, चड्ढा उड्ढा पहन जाबे तब बैरिकेडिंग डाकबे आराम से। अरे नहीं साहब, घरे जाते ही यार हम। हाँ तो घरे जा चुप्पे चाहते। हाँ ठीक है साहब, चौराहा घरे हुई जाते, लौट घरे अपने हम। हाँ जा, हट हट। ठीक है साहब। चला बैठा साहब। ठीक है यार, देखा कोनो आओ जाए ना पावे। हाँ, ऐसन टाइट रहबा ना, त कुछ जाए ना पाई है। हाँ ठीक है। वो साहब खियावता है, बैग वैग टांगे है, पक्का ही जंतर मंतर में जाता है। ऐसे महू लगा थे, रुक, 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 कहाँ जाता बे? जाते तोरे ससुरारी चलबा का? सही बताओ, कहाँ जाता? अरे यार साहब, जाते दिल्ली जंतर मंतर पे। वह देखे ना, हम सही कहत रहे। हाँ बे, ते सही कहत रहे। एका लौटा रहे तो हम नौकरी छोड़वाई दे। लौट, भाग जाइए से। देखा साहब, हम लौटब ना, हम जाते ही हुए, जहाँ जाते हुए हमका जाई दे, ठीक है नहीं? भाग जा। काहे भाग जाए, हम जाबे यार साहब। भाग जा, लाठी लाठी मारब। चाहे तू लाठी से मारे, चाहे जौन करा, हम जाब तो जाब, काहे कि हमरे बाबू की बात यह है, ठीक है नहीं? कौन बाबू माई बे, हम कौन न जाने, ते हट जा, लौट जा बस यहाँ से। देखा यार साहब, तू जात जैसे हमका लौटा रहा था ना, कल ऐसे तहार लड़कियां बड़ा हुई, सियान हुई, उन 4 साल मेहनत के पेपर दे, पेपर लीक हो जितब तो ओकर कैसा लागी? कौन लड़कियन पे हमार पेपर दे जाई? ई का है? हमार शादी नहीं भैया है। तो यार तू दुख दर्द लड़कियां ना समझता ना, लेकिन हम जाबे, हटा तू। हट जा, भाग। यार साहब, ई का हटे यार, रोकाता है, तू जाए नहीं देता है। एक दिन समझाओ तो समझ में नहीं आवता है। यार साहब, हम जाब तो जाब यार। अब लाठी ला मारा, अब दिमाग कौन खराब करे मारते। हट, ये लौट के कहते ही ना। ठीक है साहब, तू रोका, देखी कब तक रोकता, हम जाए के दिखाऊ आज। तो जाए के दिखा, देखी के कि जाते मेरे रास्ते में खड़ा ही। बैठा साहब। बैठा यार तू। धर्मेंद्र प्रधान। इस्तीफा दो। धर्मेंद्र प्रधान। इस्तीफा दो। हमारी मांगे पूरी करो, पूरी करो। भारत माता की जय। जाबे कुछ खाए पिए बर लियाओ, भूख लगी है हमरे। हाँ साहब, बतिये सही कहा था, भूखिया हमरे लगी है, जाई कुछ खाए पिए के लियाई। हाँ, तो मुँह का देखा था, बीच खोपड़ा नहीं जा लइका। हाँ, जाते ही, यहीं रहा। हाँ, हाँ, जा। कोनो जाए जिन देहा। हाँ, हाँ, जा बे तई। धर्मेंद्र प्रधान। इस्तीफा दो। धर्मेंद्र प्रधान। इस्तीफा दो। कहाँ बे, जब तोका लौटे के मना कर दे, तब कहाँ जाता आप? हम जाते ही साहब धरना दे, सबके लिए चला दे, चल बे। भाग सार ने तो, कहा तो चुपचाप घरे लौट जेतई। देखा साहब, हम लौटब ना, हम लोग निकले थे धरना जाब जरूर। के है ससुर का टोपिया हमार का लेता बे तई? साहब चल यार, तो चलिए। जब तोका कहा थे नहीं जाए का है तो नहीं जाए का है ना बे? जाए का साहब, तू चाहे जितना मारा चाहे जौन करा, जाए का है बस हमका। सारे तोका ना जाए दे, बस हमें न सोचे रहते। चल यार, चली, कैसे ना जाए दे, छोड़ा पहले। ना जाबे ना तोका कही दे, कही दे। उठाइए ना। हेलो, हाँ, का धर्मेंद्र प्रधान इस्तीफा दे देन? रुका, हम अपने साहब को बतावत है, जौन जनता को रुकावत है, जाए दें। ठीक है। ए, हट। सही करा यार, हवलदार आ गया, बहुत बुरा चापे हम सारे। भाई, ना मारता यार साहब हमरे। हमें का जौन जाए नहीं देता, वही उ इस्तीफा देवावे धर्मेंद्र प्रधान के। अब कहे का करे जाबे तू, धर्मेंद्र प्रधान इस्तीफा दे दे यहाँ। दे दे, तू हमको पहले दिखावा, हमको विश्वास नहीं है। देखते हैं ना, देखा। हाँ, दे दे, चल बे, चल अब घरे चलाओ, चल। साहब, लावन टोपी। हाँ, दे दे, चल। बस सर, नहीं तो चाप दे, कातला साहब टोपी। आओ साहब, बैठा। बहुत मारे बे। धर्मेंद्र प्रधान इस्तीफा दे दे, तू जा गाँव घूमे आवा। गाँव बाद में घूमा, बहुत मारे हैं, पहले चल हमका दवाई ववाई देवा, एडमिट कर। चला पीछे बैठा। हाँ, चल। का बे लौटे, कहाँ से लौटे तय? अरे यार बाबू, इन अपने चौराहे जाते हुए रस्तवे से लौट गया, पुलिस उलिस रही। दो लाठी मारे ससुर के, लौट आया। दो लाठी ना मारे, धर्मेंद्र प्रधान इस्तीफा दे देन। जहाँ यूपी बिहार के लौटे लगी ना, वहीं इस्तीफा दे दिए अच्छे अच्छे। कैसे बैग वैग टांगे ले चला जाते कमाए तय? कमाए नहीं, घंटा जब आई है, बैठ के आराम से खाबे, वहीं कमाए चला जाए, बताओ बता। हाँ। क्या खियाई बे तो कमाई के? अरे अब हमका कौनो दिक्कत नहीं है, फिर से हमारे बाबू पेपर दिए, अभी के नौकरी पाए जाइए, आराम से नहीं के पैसा से खा पिए बयस करब, ठीक है ना? नौकरी पाए जाइए देही तो हाँ, का? ठीक है, हमको पता है। देखब हम कितना दिन के कमाई खियाब, नौकरी पाए के बाद सब भूल जाते हैं, देखब।